जेकरा मेहरारू के इतना तेज तेज मुँह चलत होए, उहउ अगर धान काटे बिना दरेती खरीदत बेकार ही है। हाँ, गल्ला ये साख जोन बे ना, देखत है, फोड़िन दो भियो डाल ले। तो जात है, छोड़, छोड़। ई का करता रे? धनवा काटत ही। ससुर का नाती, पागल साले। तो गुटखा खातन मरवाया तो ना जाने। अरे पागल, हमसे धान कटवाया, गहना बताए का दिमाग खराब है, दिमाग। कैसे है चैटिंग चलत बा? चैटिंग नहीं तो सब चलती है, बतावत हूँ है। तोका कुछ पता नहीं सबा कि नहीं? का भवा? धान पाक गा बा, उ कटे कि नहीं? जो मर के जाए के दरेती लेके आवा। वह निहा दिया है, जेकरा मेहरारू के इतना तेज तेज मुँह चलत होए, उहउ अगर धान काटे बिना दरेती खरीदत बेकार ही है। का कहे के मतलब बा? हमें इतना बड़ा बड़ा मुँह बा, इतना बड़ा के दाँत बा, उसे हम दाँते से काटब धान? हाँ, बिल्कुल, इतना बड़ा बड़ा दाँत है, वही चला करर करर काट दो। सोचा मूस जौन आटे अपने खाए के व्यवस्था कइ लेत दाँते से काट काट के, तो हम तो इंसान ही। कहाँ गल्ला ये साख जोन बे ना, देखत है, फोड़िन दो भियो डाल ले। तो जात ही, छोड़, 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 जात ही, बरवा छोड़, जात ही। हम गल्ला ये साख बे ना, एक फोड़िन डाला भियो डाल ले, ज्यादा देखा तो का। No, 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 no. ए चोनरवा, हियाँ आओ तो। अरे, कहाँ घूमे करे? चढ़ ले ऊपर आ। तू तो यार बाबू पता ना कैसे ऐठा था। ऐठी ना, कहाँ गा रहू घूमे? वो नाहीं, गौनम गा रहे। गौनम घूमे गा रहू, धान काटे के तोका पता ना आया है? साले घूमत क्या है? पता होत तो काट के न धई दी। मतलब जौन हम कहा होत न करे आए, अपने मन से कुछ जिन किहा। साले पागल। ठीक है। का ठीक है? का कहे हम बता? साले पागल। धान काटे के है, ठीक है? हाँ, हाँ, धाने काटे कहा था। हाँ। इसका कह रहा था, सीधा ना रह सकतू? अरे। साले जे न जाने, वो जाने, साला मोटा दिमाग के भाई, पागल। सही से ना रहबू, कतो औंठा पियत रहबू, कतो अंगुरी। पता ना कितना बिगड़ा था राजू तू। भाई से सहुरुए बा। साले तोरे चक्कर में हमहू पगला जाबे। का करे का है? दरेती ले ले, धान काटे चले के है। ठीक है। हाँ, चल के काटा, हम आवत ही, खाना वाना खा ली। ठीक, अबे हम खाना ना खा। तो का करत रहू, का करत रहू, हैं? गाँव घूमे गए रहे। सोले नहीं के, चल जा खाना खा, ओकरे बाद धान काट, चल, चल। नहीं, ठीक है, हम जाते पहले धान काट के, तो बाद में खाएं। हाँ, ठीक है, जा। ले खाए हो बुढ़ाई है, बताओ तो क्या कब हो धान? ई का करता रे? धनवा काटत ही। ससुर का नाती, पागल साले। ई धान काटे के है? तब काम करी तब मारे, ना करी तब मारा। साले नहीं के, हिमुआ पहले, हिमुआ, हिमुआ पहले, हिमुआ, हिमुआ, हिमुआ। कब होए तोरे दिमाग? बुढ़ाई जाबू तो? नहीं, हम बुढ़ाबे नहीं, हम ऐसे ही रहा। वो तो हमहू जानता ही ना, ऐसे रहबू तू। एक फिर नीचे कर। साले खेते के धान कहे रहे काटे क्या? हाँ, अच्छा, हमके ई वाला धान काटे का। साले रह जाबे एकदम तू पागल, पागल है। हमहू पागल कइ देबे तू। यही सौरे तो बियाह ना करावत ही। वो है, हू पागल कइ देबे मेहरारू। नाहीं बाबू, जेकरे मेहरारू रहत ना, उ कहत मनई सुधर गया, तू हमरो बियाह करा। और गौनम घूमे गए रहे ना, तो जौन काकी अरे रही ना, कहीं अपने बाप के कह दे, तो बियाह करा दे, तू सुधर जाबे। ससुर के नाती, ओनही, ओनही काकी हरस कइ ले हो तू बियाह, हो जे कहत रही। बे, पागल हो तो बुढ़ान या। साले सुन रहा, ओकरे बिना ना पागल है ना, एकरे बिना ना पागल है ना तू, हाँ? हाँ? अब तू जो ना तो अरे यही बिना तोका कहित कि गाँव में जाओ अगर घूमे, तो गाँव निकल लेबू छुछुआ कुकुरियन खान। हंस गया, चल धान काट। जाते काटे। हाँ, सीधा खेत में पहुँचा और उल्टा सीधा कोनो काम के रास्ता में ना, तो आता हाथ गोड़ समकिया दे। ठीक है, जाते हैं। हाँ, जा। अरे यार भैया, तू यार परेशान फालतू आ, तो आई हर एक काम होइ जे, जान ला। अरे इतना तो पहुँच है ये यार, चाचा विधायक आ राजू। ए भैया, ए। का बा हो? तनी 1 मिनट रुका, 1 मिनट भैया, बतलाते हैं। ए, ये तनी हमार मिला देता यार। कैसे मिलावे का है? अरे यार, एका फाड़ा, एका फाड़ा, ई यही डाल दे, ऐसे हिला दे बस। हाँ, दिक्कत ना ले। चलो ठीक है भाई, के बात उसी में तनिक बाद में बात करी। हाँ, चलो ठीक है। No, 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 no. Ton, ton, ton. भैया, कहाँ जात रहा हो? धान काटे। धान काटे? हाँ। का तोहरे बाबू तोहका धान काटे बिना भेज देहे हैं? तो का? तू धान उन काट लेते? अउ का, बहुत जोर से। लागत त नाय बाटे। अना लता मिला दी। चला ठीक है, जा। जा आराम आराम से काटे, कौनो घाई नाय बा राजू। ई का बा घाई? अरे यार, जा यार, मोट बुद्धि का आदमी, जा। जा तो अब चली तो हम बताई। सेवा कर दी अच्छे से। ओ काका। हाँ बेटवा। का भाई करत हा तू? अरे हम कहे दो चार चपेट टमाटर लगाए दी, चटनी सटनी खाए में जौने दिक्कत ना हो। नहीं, बात सही कहत हा, यहाँ चटनी व्यवस्था तू करता है, तो हाँ बेटवा दूसर व्यवस्था करता है। का भो, कतो कौनो गलत काम कर दीस का? अब गलत काम का बताई, है ना, ला खुद ही देख लिया। ए, ससुर के नाती का कह दीस यार, ओकर हम भेजले धान काटे। हाँ, या देखा। ई तो जात रहे, हम कहे खींचे चली दिखा दे, विश्वास होई कि नहीं, विश्वास ना होत कि गुटखा खात है। लेकिन यार, आज तक हम कभो ना देखे खात। अरे, जौन चीज कभो ना देखे, ओका देख लिया अब। जमाना बदलत है, ओका सुधार लिया, नहीं बवाल होई जे। वो से कहिए हम पागल ही है। रुका तनका हम बतावत है ससुर नाती। हाँ, हाँ। आज इनका हम सुधार देब। बिल्कुल। आज बाद कानो पकड़ लेइहैं गुटखा सुटखा खाए। अरे ससुर के नाती, गुटखा खाए लागू, गुटखा खाए लागू तू, हैं? गुटखा हम ना खाए बाबू, गुटखा तो आगे में लगावे वाली चीज आटे, ऊ कहाँ से खाई जाए? ससुर के नाती, ऊ ना, सुपारी वाला गुटखा, तमाकू वाला। का खाए, खाए होई तो मुँह में न रहता है। साले धोई ले होबू, थूक दे होबू। हाँ, ये जो ने नलका गड़वाया ना तोरे बाबू। साले हमका बतावत रहन कल्लुआ। कल्लुआ? हाँ, फोटो दिखाई, सबूत तो है। सबूत? साले खाऊ ना, झूठ काहे बोलती है? खाए ना बाबू, हम आवत रहे ना तो हमके कहन भैया ये हमार गुटको मिलाए दो, तो फोन में बतलात रहे। ओकरे बाद खाए ले होबू ना तू? ना खाए बाबू। साले झूठ बोलता, झूठ बोला था तू। तो हमका तो देखा मारते रहा था, जौन काम ना करे रही तब वो तो भी ना मारा था। अच्छा, ये बताओ करे। हाँ। तोहका कहे रहे ना, धान काटे बिना यहाँ बैठी है, नसाई गया का ज्यादा? अरे, नाहीं बाबू, हाँ, देखो पता ना कौन सारे पागल रहे ना, पे पूरा धनवा काट जाए हैं। ससुर नाती, कहाँ कटा बा धान है, कहाँ कटा बा? देखा। कोलरा ना बाटे। साले आन्ही हवा से गिरा बा। हम सोचे काटा है बाबू, ये कहीं ना काटे, हम कहे भाई संजय जी घरे चला जा। ससुर के नाती, ये करे बिना दुनिया बाटू, 1 घंटा हो गया है, अगर काटे हो तू, कुदूर काटे हो तू। तो हमका थोड़ी पता रहने कि कटा बा, खड़ा बाटे। हाँ, हम कुछ ना जानी, ठीक है ना? ये पूरा धान काट के तबे घरे आया, नहीं तो अगर आज आ गया घरे ना, तो तोहार हाथ गोड़ तोड़ दो, बता देते हैं। तो आज साले, चाहे जैसे एक धान काटे के चाही, बस ध्यान रखे का। बे ससुरी कहीं जौन कमो ना करे रही, वो बिना मार खाई थी हम। रह गया तो हम मच्छर के बताई थी भाई ने, तो हमका मार खवाए हैं, हम उन्हों बदला ले। अबे पगला। का बाटे? कहाँ भागत जाता बे? अरे यार, का बताई यार, हमरे बाबू उल्टे सीधा काम करत हन, परेशान हमका होए पड़त है। का भा? का भा, का हमरे बाबू सोनारे खींच लाइन गहना। हाँ। अब ओका जौन आटे वहीं शिकारे धइ गए हैं। अच्छा। अब कुकुर पाउन के लाइक भाग गया है, जौन आटे धाने खेते में हमरे। वह हम कहे जौन आटे हेरे भी न जाई, मनई बोलाए लाई। अबे साले नहीं के का यार, चल तो देखित कहाँ लग गया है। चला। कौनो में गए हो, कौनो में गए लग गए। जान तो भैया, या ऐसे लग गए बाटे, अब पता ना कहाँ चली गई, दिखावे ना भाई ससुरी। बात कहाँ खेतवा वाहे पाला इतनी बड़ी पटाई यार, अब हमा कहाँ हेरा जाए? एक काम करा जाए। का? ना हो तो हम हियाँ से काटत है, तू ओ कोने जा काटा। हमरे बाबू का आवे से पहले ना खेतवा काट लेवा जाए पूरे धनवा। पगलान है मसाले, हमार कौन फायदा हो? तो धान कटाई, खजाना पाई जा, गहना गुठी तू और रख ले बापू, हमार कौन फायदा हो? भाई फायदा होई भैया। कौन फायदा बे? हमरे बाबू का आवे से पहले काट ले होई ना, तो आधा आधा बांट ले होई दोनों जने। बात सही काटा, लेकिन हंसिया लावे जाए के पड़े। पागल है का, हम हंसिया यहीं चोरा के धरे, ले। एक ठे तू ले, एक ठे हम। तो पहले में व्यवस्था सब करे है। और का बाबू हमरे गाँव में और मनई के बुलावे। हम कहा तो उनके आवे से पहले चला, हम तो काट कूट के, बांट बूट के भाग चला जाए। हाँ, हाँ, चल, तू शुरू कर, हम चल रहे शुरू कर। हाँ, हाँ, बिल्कुल। तेज से काटा, मशीनो फेल कर दिया। No, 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 no. आवा हो, चली। का हो? हाँ? ई बता, पूरा धान काट जाए यार, और जौन तोहरे बाबू गहना ला रहे हैं यार, मिलबे ना फसाला, कुकुर लइके गए तो कहाँ गए? गहना हो तो पउबे राजू। का कहे के मतलब तो है? अरे हमार कहे के मतलब गहनवार होए तबे पउबे, गहना गीठी कुछ ना है बहिनी। तो वैसन तू धान कटवाया पूरा? हाँ, हाँ, तू तो याद करा जौन आटे जब हम गुटखा ना खाई, का करे हमरे बाबू से बताया है कि जौन आटे गुटखा खातन मरवाया है तो ना जाने। अरे पागल, हमसे धान कटवाया, गहना बताए, तोहार दिमाग खराब है, दिमाग खराब है तोहार। हमारे दिन बता देते तो का। साला, बताओ, अब तक हम आपे धान काटत होई तो पूरा काट ही जाए होई। ले आ हियाँ गहना चक्कर में फंसा दी हमका। का करब, एके हंसिया लइ जाए के। हे सुना। का बाटे? कहाँ से रेंग के आवत बाटे? कहवा रेंगे कहाँ के रहे है? असल में वह सोनहरवा पगला कहिस हमरे बाबू यार लाइन गहना, और कुकुरिया लखत रही, तू सोचिस कुछ खाए वाला चीज है, लेके यार ई धनवा में भाग गया है। तो गए हमहू, तो जौन आऊ कहिस एक काम करा, ई धनवा लावा काट लीन जाए, जौन गहनवा मिले ओका आधा आधा बांट लीन जाए। पूरा धान काट ही जाए, अंत में हमें कुछ मिलबो ना भा, पता चला कि साला जान जान के वह धान कटावे भी नहीं बुलाए रहा। उ पागल बा, मगर ओकरे इतना दिमाग बा, अपन पूरा खेत कटाए डाइस। तू सरेक होई के तोर पागल वाला काम कर डाले आए। सुबेरे से निकला तो अबहीं लौट के आवत बाटा तू। अरे तो का करी अब बतावती आ, वही गहना के चक्कर में रहे हमके, अगर हार और होए काटी तो लाग तोहका दे देबे। तू रहा दे, हमका गहना गीठी देगा, ठीक बा? हंसिया उठाओ, चुप मार के जाओ, धान काटा पूरा, दूसरे के धान जैसे काटे बाटे आ। अरे तो अब अन्हियार होए वाला है, रतिया में थोड़ी काटब धान, बताए बैठी है तू। कैसे ना कटबे, रातिन में तू धान कटबे? सब सुबेरे से निकला, अबहीं लौट के आवत बाटे घूम के तू। हाँ, हम अबहीं ना जाब धान उनका। अगर घरे होता सुबेरे से तो अबे तक धान कट गया होत। अरे तब हम लालच में आइए तो का करी? नम बैल बुद्धिए बाटे।